गइली खोड़ा रे बजारिया रे, मिल गइले दुइ चार। पैसा खर्च होइ गए बीड़ी और सलाई में, पिक्चर के देखाई में ना। अरे वाह बड़की अम्मा वाह, ऐसन ऐसन गाना तू कहाँ सोचे रहत हो? ऐसे मना कइ रहीस तो गाय दियन, करेठवा हरदम कहाँ गाइत है। हाँ बड़की अम्मा। ललकी दखिनहिया पंचमी खाए गए रही, अभी पंचमी खात ही का लौटी नाही। गई वह निश्चिंत होइ गई, घर के काम काज भुलाए गए। तो जात रही तो कहत रही कि एक दिन में लौट के चली आई। गई वहाँ बैठी आराम से। बताओ, पंचमी गई है तब से हलियो खबर नाई ली। लाओ गई फोनवे लगाए लिए, पूछ ली कैसे बड़की जिज्जी कुल काम करत धरत हई। अरे गई ही नहीं है रे, हुरदंगा से फुर्सत मिली तब ना पूछिए फोन लगाए। खाती तो बड़की अम्मा हम चला जाइत। देखित काहे नाई आवत ही। हाँ केठू, जाबो काहे नाई? माई खान वहीं तू रही जाओ। नाई बड़की अम्मा, हम जाब उनके सबका संघरिया लेके आइब। जा, जा, करेठवा चला जा, जब नाई मनबे, लेकिन जल्दी लेके आए संघरिया। जा बड़की अम्मा, का जाए पाए, हवा देखा आई गई सब। आई गई तोहरे सब? हम तो कहन 10-15 मनई और लेके आइबू, टिकी है वहीं दोनों जनी। गोड़ लागी था बड़की जिज्जी। खुश रहो, खुश रहो। का करी, तो नहने जियरा जार दियत हो हमार। अरे बड़की जिज्जी, भौजी अम्मा वही नाई दियत रही। कहत रही, "रुको रक्षाबंधनवा भर तब जायो।" आखिर रक्षाबंधनवा को ही परी। तब हमरे जबरदस्ती उपट के आयन है। कहन, "अम्मा जाए दियो, जिज्जी हमरे अकेले हैं घरा।" तब फिर रक्षाबंधनवा चली आई और का करब? अब की रक्षाबंधनवा फिर सपरबू दोनों जनी, फिर जाए खत्ती सपरी हो। रक्षाबंधनवा दई के नाई आए पावत रही हो। हरदम तोहरे ही दोनों जनी जायु, हम नाई जाब का? अब की हम जाब, तोहरे दोनों जनी रहो घरे। अरे बड़की जिज्जी का करी, रक्षाबंधनवा मिठाइया तो हमरे दियते रहन, लेकिन भौजी कहीं आवे के परी। ठीक है, घर में ताला लगाई दियो और चलो सब जनी। हम तो सोचन कि पंचमी के ये दोनों जनी के पठाई देई, तो रक्षाबंधन के हम चली जाब। लेकिन ये दोनों जनी तनिको भर नाई सोचत ही। हम तो जाब रक्षाबंधनवा के, तोहरे दोनों जनी जौन मना कही जौन करो। अरे बड़की जिज्जी, अम्मा रही है घरा, तीनों जनी चला जाई, दिना भर में लौट आवा जाई। देखी ना, हम दिना भर में तो लौट के नाई आई। हम पंचमियों को नाई गए हैं और रक्षाबंधनों दिना भर में लौट आई। अब तोहरे दोनों जनी अम्मा से भेटाओ। हम तो पहले में बात कइ लिए रहन कि हम पंचमी के नाई जाब तो रक्षाबंधन के जाब। अरे अम्मा, बेगवा तो नीचे उतार के धई दियो कि लादे लादे फिर जाबे हुए ही लागे। हाँ, सही कहा थे करेठवा, यह पंचायती में तो हम भुलाई गए कि बेगवा धरे खनी चमा। खिसियाओ ना बड़की जिज्जी, तू चली जायो। पटरी बैठी तो हमरो सब जाओ, और नाई बैठी तो नहीं जाओ। कह दिया वही बनवाए जाइए। दखिनहा, तू जाओ चाहे ना जाओ, हम जाब। साल भर में त्योहार आवत है, तो उहो बोलाइ ली बनवावे खरती। एक दिन के बात है, तो कोनो मेर के अम्मा निबाह ली है। तब जाही के रहा, तब का करे 8 दिन बितावत रही हुआ है। इतने चिंता रहा तो चली आए हुआ तो एक दिन में। ए बड़की जिज्जी, जाए के अपने मन से रहत है, आवे के दूसरे मन से परत है। चार मनई जौन कहत है, वो माने के परत है। जेका आवही करही, तेका चार मनई रोक नाई पइहैं। चलो बनाए हन खाओ पियो, तो बाद में देखा जाई।